जात हो, कहाँ से पाई जात हो? हम्मे तो कौनो गनवे नहीं आवत है, ना लिखे आवत है, ना तो यादे आवत है। पता नहीं काहे का हमरे दिमाग में चला करत है। अरे तो ऐसे गाँव जवार महिया, पर जवार महिया, मोटिका जिज्जी चर्चित बाटी कि इनके से गाना केहू गाए वाए नहीं सकत है, ऐसे थोड़ी ना। अरे मोटका जिज्जी, मोटका जिज्जी हैं, जानी पायो बाटे, उनके घर गाना तू गावे का सीख जाबू, तो मोटका जिज्जी का करिहैं आखिर में हो? अरे का बताए बहिनी, अब सीख ली थे नहीं से, बैठी रही थे सत्ती यार, अपन काम बूत कौनो नहीं रहत है, तो गुनगुनावा करी थे अपन दुई टोक, वही से याद होई जात है। फूलमती, ए फूलमती बहिनी, ए ननदो, कहाँ बाटी? अरे तनी सा बाहर में आइबू, घरे में घुसरी रहत, फोन का दे बाटे तोरे भैया खरीद के तुहे, पता लागत बाटे कि तू फोनवे में हरान रहत हो। सही कहत बाटी मोटका, जब से तोहार ननदी फोन पाए तब से देखी थी फोनवे में लगी रहती पचासों घंटा, चौबीसों घंटा। पता नहीं कान का आखिरकार फोनवे में रखा बाटे कि दिनों रतिया फोनवे में घुसरी रहत है। अरे हम खुदे परेशान बाटी बहिनी कि हमरे मनसेरू अन्हे फोन खरीद के का दे दिहिन बाटे, जीव के आफत दे दिहिन बाटे, जीव के आफत। का बात बाटे भाभी, जल्दी बताओ, जल्दी बताओ, हम बाहरे जात रहन खेते कुआर, जानी पाई बाटे, जल्दी बताओ का बात बाटे, कौनो काम वाम बाटे का? ए तो बाहरे जात रही तो रुक जाओ, अब चली जाओ, तनी सा तीन ठो चाह ले आओ बनाए कहिया, जाओ तो, चाह ले आओ, प्यास बहुत जोर लाग बा चाय कहिया। अरे भाभी, अपने महिया के उठ के चली जाओ ना, हमरे बड़ी जोर कहिया एकदम से समझ लियो कि बाहर जाए मन कहत बाटे, तो हम्मे चली जाओ बाहरे भीतर जात महिया तोरे सब काम करे वो हमसे, चली जाओ, हम्मे चली जाओ तो उठ के बनाए लियो। चुप्पे मार के ना जाओ, चाह बना के लेके चली आओ, ओकरे बाद जब बाहर जाई, चाहे भीतर जाई, चाहे सिवाने में जाई, चाहे दीवाने में जाई, जहाँ मर्जी कही तहाँ तू जाई, ठीक बा? तुहके रोके ना जाई, पहले जा चाह बना लेके आओ। मने बताओ न भौजी लोग कहिया, चार ढोकासी भे बाटी, हम्मे बाहर इतर जाए के मन कहत बाटे, हमार राजा बुलाए हैं फोन के हम्मे कि आज मिले के बाटे तुमसे, और हमार राजा हुआँ अगोरत होइहैं, जेसे हम प्यार करे थे, जेसे हम बतुआई थे, और ये लोग चार ढोकासी भे बाटी, चाय बनाए के लाए के दे दी, अपना नहीं जात बाटी, उठ के बनाई ले के पी ले हम, हम्मे जाए दे। मने बताओ, भय लागत है आज, आज हमरे गुस्सा आई गई है हमरे ऊपर, का बताई, का बताई दादा, लाओ जल्दी जल्दी बनाए के दे दी, ओकरे बाद जाई। अब खड़ी होके खुसफुसात बाटी तू है, तोहरे ये मेरे खुसफुसात चाहवा नाई बन जाई। जाओ किचनवा महिया, हुआँ से ना बनाए के लेके आओ बढ़िया चाय रख वाली मस्त कड़क, ठीक बाटे? चुप्पे मारी कहिया, जाओ जल्दी से नहीं। अरे जाइत बा, जाइत बा भाभी, ये मेरे कहिया तोर सब तंतना ना ठीक बाटे, मशीन नाई हो जाबे, जाइत बाटे। देख लियो जिज्जी, बहुते बिगड़त जात बाटे, तनिको भर बात मारत नहीं। एको बात बोलो ही तो सीधे उल्ट के जवाब दिए थी तुरंत। तो एका बात समझाई जोन है कि ये मेरे कहिया उल्ट के जवाब दे भी छोड़ दिए, नहीं तो बहुत बुरा हो जाइए ना एक दिन। अरे छोड़ो लड़का, तुहू पता नहीं कान का हो। अब वही लड़का बाटी, शादी ब्याह होई है, थोड़े कहिया अपन जइहैं अपने घरे दुआरे ही, तो वैसे समझ आई जाई, वैसे बुद्धि आई जाई। अब वही जनते बाटी कि भौजाई के प्यार पाए, के भाई के प्यार पाए, कहिया दुलार पाए, कहिया वैसे मेरे के बोली है, समझू बाटे? रहाई दियो, छोट छोट बात वहिया, ये हमें ना दिल पे लेके चाही। पाई गई चाहवा तोहरे सब है, पाई गई। अब मने, अब हम जाए सकी थे ना, अब कौनो काम तो नहीं बाटे कि और कौनो काम ही आएगा हमरे चाहवा बनावत भरे महिया। नहीं, नहीं बच्ची, तू जाओ, तू जाओ, तुम्हें बाहर भीतर जाए के बाटे जाओ, नहीं तो समस्या हो जाए तोहरे लिए, जाओ, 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 कौनो काम बूत नहीं बाटे, कौनो काम पड़बो करी ना तो हम कह ले तोहर संतिया काम हो, जाओ तू जाओ। हेलो, अरे कहाँ बाटे हो राजा जी, कहाँ बाटे हो? हम ना घर से ना निकले वाली बाटी, बस समझ लो कि 2 मिनट में यहीं निकल देबे। कहाँ बाटे हो तू वहीं? अरे यार, आओ ना, कहाँ कह रहे हो हम आवे कहिया? वहीं यहाँ काम खड़ा बाटी, पहले तू आओ, फिर ओकरे बाद अगवा बढ़ी हम, नहीं तो वहीं हम यहीं खड़ा रहा, पता लागी हुआं जाके हम बैठा रही और तू अइबे ना करो। आओ पहले तुम। हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे, रुको बस ना, हम अउते बाटी, थोड़े के देर रुको। ये भाभी कहिया चाय वाय बनाए के दिए लाग रहे ना, कहीं चाय बनाए के दे दियो, तो चाय वाय बनाए के पियाए वाय दिहन बाटे, बस अभी अउते बाटी हम। अरे हो ले मोटका बहिनी, तोहार नंदिया आई गई बाहर भीतर चली गई, हमरो बड़ा मन कहत रहा जाए कहिया बाहरे के ओर, तो चलो अपने सब चलबो, अपने सबके चले के होई कि नाई होई हो? अरे हाँ, हाँ, चले के बाटे, चले के बाटे, अपने सबके बाहर वहाँ चले के बा, तनी सा चाहवा पी लियो, ओकरे बाद चला जाए, ठीक बाटे? पहले चाहवा पी लियो। लेकिन जिज्जी, बात वैसे मानो चाहे ना मानो ना, तोहार ननदी बहुते काम करत ही, घर के पूरा काम काज करत ही, कुल काम सुनत ही, ऐसे एको काम ना है कि जौन तू कहो उ माने ना। ये जनी हम रहू बाटी, तुरंते सीधे उल्टे खड़े कवन जवाब देत ही कि तुसे का बताई हम। अच्छा बच्ची, वही नियर कहिया शुरुए से ना इन्हें हम बोले बाटी, समझाए बाटी, कौनो बाती कहिया लेके है ना, इन्हें मुड़े नाई चढ़ाए बाटी, तब आज हमार कुल बतिया सुनत बाटी। अच्छा, अच्छा जिज्जी, चलो, चलो, चला जा अपना सब बाहरी की ओर, ननदो गई बाटी, अपना सब पीछा पीछा चलो, देखा जा का करे गई, का करत बाटी। अरे ए जान, तू हमसे मिले काहे नहीं होती? तोहरे बिना हमार करेजवा फाटत है, करेजवा तड़पत है, दिनों रतिया हमें नींद नहीं लागत है, जानी पाई बाटे। तू मिले हमसे चली आवा करो ना, तो हमें बड़ा सुकून मिल जावा करे। अरे नाई दादा नाई, अब हमसे ई कुल ना हो पाई, ठीक बाटे। वैसे हमरे भाभी अभी हमरे ऊपर सक्काए लाग बाटी, जानी पाए बाटे। इतना सक्का थी, इसे रोज रोज मिले आई तुमसे ना, तो तो कहियो पकड़ाई गवा गा, तो जौन मेर के तुराई होई, जौन मेर के बेइज्जती होई ना, कि कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहा देबे मदने। तो का करी हम हो? ऐसे तोहरे बिना दिनों रात तड़पी हम? तो हमसे चलो बियाह कइ लो या तो हमरे से तुम भाग चलो, ठीक बाटे, लेकिन हमें यह मेर के तड़पाओ ना, हम दिनों रात तड़पी त मरी थे, समझू? यह मेर का ना परेशान हो, कुल सही हो जाई धीरे धीरे। आओ जबकि भैया का हम घरे अपने, तो भैया से अपने हम बताइब, जान पाए हो, कुल सही हो जाई धीरे धीरे। अरे मोरे रामवा हो रामवा, बपई रे बपई, ई रास लीला देखो दादा, इनका ई रास लीला, इहे करे खातिर बाहर भीतर निकरत ही घर से लागत बाटे। बपई रे बपई, नाव कटाई दी, नाव धसाई दी, इज्जत ले ली एकदम से, बाप रे बाप। ए, हमें लागत बाटे केहू आई गे बाटे, केहू के आवाज सुनाई देत बाटे का? केहू आई गे बा का लागत बा? ए, देखत बाटी, देखत बाटी जिज्जी, कौन मेर कसो आए बाटी अपने गोड़वा पहिया, जान पड़ा कि कितना बड़ा इनका ऊ होई गे बाटे, दादा हो दादा। हैं? देखत हो, ई तो नाव धसावत बाटी, नाव खाली खाल। भैया इनके फोन करके का दे दी बाटे, ये इश्कबाजी करे आई अगर नाव खेतवा में बैठ के, हैं? ए, लागत बाटे हमरे भाभी अभी आई गे बाटी हो, उनका आवाजिया सुनाई देत बाटे, आई गई लागत बा। आए ना आई गे बाटी, तनी सा भौजी पिछवा घूम के देखा तू, जौन करे आवत, जौन करतूत ना, जौन रास लीला लड़ावे तू, बताई थे तुम्हें, हम बताई थे। इहे करे आवत तू बुजरी तू हिया, इहे करे आवत बाटी, मने बताओ ई, आज तक तो हम लोग कानो कान खबर नाई है, ये चोरी चुप काव काव रास लीला रचावत ही। छोड़ दो हमें, छोड़ दो हमें, कुछ ना कहो दादा रे दादा, आज के बाद हम ना कहूँ कुछ ना आई जा बोलब, इनका हम ताकत तक नाई, तोरे घरे दुआरे को नाई आई, छोड़ दो हमें। बोले ना ललकी, हुरमतिया बिगाड़ दे दहिजरा पुतवे कहिया, इज्जतिया ले लिहे। चल गौवा महिया बांध के मारा दे तो ही, ये कुछ नाई ठिकाई। चार ठौरी मर्दवा दबाई दे है ना, थोड़े मजबूत हाथ गिरी ऊपर आए करे, तब बे ठिकाई। अरे भाभी, छोड़ दो, छोड़ दो, अब कुछ नाई करब, जौन तू कहबू उहे करब, जौन तू बोलबू उहे सुनब, फालतू कुछ ना करब, फालतू कुछ ना सुनब, लेकिन छोड़ दो, एक बार गलती भगवानो माफ करे तो तू छोड़ दो। ना, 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 छोड़ब तो नाई, छोड़ब तो नाई, बिना तोहरे सबका सबक सिखाए छोड़ब तो नाई। भैया, बाबू, बहिनी, अब आगे हमें सबक सिखावे दो। आप लोग का वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताओ, चैनल का सब्सक्राइब करना ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी है, वो प्रेस कर दे जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग सबसे पहले देख पावे। तो मिलते हैं अगली।